यह देखो दहिजरक पूत, वहाँ बैठ के हियाँ दिन पर दिन हमेशा फोन लगाए रही। हेलो। का हाल है करेजा? ठीक बाटे, आपन बताओ। अरे तो काहे इतना भभर के बोलत हो, हम नाहीं जान पाइत है। का भभर कहिया, यहाँ तबीयत खराब बाटे, कुछ समझते हो है नहीं। जब तबीयत खराब है तो जाओ दर दवाई ले लियो। कैसे लियो जब पैसा नाहीं बाटे? खरीद लियो। पैसा ना है हमरे। मने अबहीं 15 दिन भवा, 50,000 रुपया दादा भेजवाए हो, पैसा का कियो कुल? ओ पैसो के बात ना पूछो, उधारा बाटे, लेकिन हमें 30,000 रुपया दो, हम जाते दवाई आने, पूरा अपन शरीर चेकअप करवाइबे। हाँ, हाँ, उ जाए के ना, अल्ट्रासाउंड, इलेक्ट्री, ईसीजी, डब्ल्यूबीसी कुल चेक करवाए लियो, हाँ? हाँ, हाँ, ठीक है, कुल करवाए लियो। वाला चेक कराए लियो, तरा वाला। तरा वाला चेक कराए लियो। ई तरा वाला का हो? अरे तरा वाला जौन गोड़वा में चटाई गई रहा, घउआ पूर भई कि नाहीं? अरे हाँ, हाँ, कुल चेक करवाए लिए बा, पैसवा लेकिन भेज दियो। हाँ, पैसा भेज दी थे, लेकिन एक चीज का ध्यान रखियो कि अब की आई तो मैं गाड़ी लेके घर बनवा के पैसा थोड़ा अब की नाही घर वर बनी, एक सफर और करबो तब घर वर बनी। अरे मने जिंदगिया भर हम हिये रहा कि दूसरा हुए, मने तब हम मजा कब मारब भैया? मजा मारे के भी बहुत टाइम बाटे, पहले पैसा कमाओ। ना, ना। कुल मिला के हमें घर और गाड़ी लेके हिसाब किताब रख फोन, हरामी नहीं के दिमाग खराब करे रही हैं, कचुआए दिए थे बार बार। हाँ, हमार करेजा, अरे नाई देखे थे तो जैसे पता कुछ हैरान है हमार। अब का कही, ई हरामी बकचोदवा हमेशा फोन करे रहत है। फिर लगाए रहे का? का भी नहीं करे रहे। अच्छा, अच्छा, और बढ़िया है ना? हाँ, और बढ़िया बात है। खाना पानी खाए हो? खाना पानी खाए कुल। कसम से बताइत है, जैसे रतिया दिना, जैसे अखियां में तोहरे फोटो लाग है। तो वैसे तो हमरा बाटे। घड़ी घड़ी याद आवत है। हम तो कहते हैं यहीं रही अब हम। तब रहते हो नाही। हाँ। ओमन हमें कौन बाटे, तोहे दिक्कत रहत है, हमें तो नाही कोनो दिक्कत। अरे अब का करी, गाँव गढ़ी डराइत है कि अब कोई देख लिया तो नाही ठिकात है ना। हाँ, वो तो नाही तब यहीं रही हम। तब आओ चली घरा में, वह लंगिया, वह रूम। हाँ, चलो देख आई। और देख आई। हाँ। और एक काम करो। का? आओ चली तहें कुछ कपड़ा उपड़ा ले आओ, यह रोज पहिरे रहा। हाँ, सही बात है। चलो, चलो, तो हूँ कत दवा दे, अपनो ले ले। हाँ, आओ चली तो। हाँ, चलो। आओ। बैठो। बैठी तो है, चलो। कहाँ जाते हो जी? यही जाए, थोड़ा काम रहा, का है? और चाचा, का हाल? बढ़िया है गोबरे, कहाँ रहे हो भैया? यहीं आए रहा, काम रहत थोड़े ना। अच्छा। अच्छा, हम कहे हमरे ही। अरे नहीं, परेशान नहीं कि चलो तोहें दवाई ले आई। हाँ। तो वह जाई थे ले आई, दे दी बाबू। हाँ। हाँ। तो यही तो वही देखे ना, कल यहाँ ठीक ठाक रही। ना यार, हमार तबीयत खराब होई गवा है। का भवा? और तुम्हें कुल हम बताए जरूरी समझत हन का? अरे अब भैया से बतुआत रहन तो कहा रे ख्याल करा करो घर के, तब वह आवा जावा करी थे ना। अरे अब हल्का फुल्का कुछ दिक्कत होई, तब वह जाई दवाइया ले आई, दे दी, खलास मामिला। हाँ। और हतना का तू पूछताछ करत हो भैया? ना, ऐसे इतिया कुछ तोहरे सब ज्यादा साथे रहत हो तब। अब बकचोदी ना करो, समय ना आई। तू अपने काम से मतलब रखो, फालतू बात ना करो तू। चलो। चलो जाओ तब और का। कुछ ना कुछ गड़बड़ है तो जरूर। ये सब ये साइड बहुत साथे घूमत है, ये सार इनके पहले खाए के ना आइटर रहा कालियो के, अब जमाए जमाए घूमत है। रुको देखे थे तब बताई। अभी हमसे ना देख जाई, जब जब देखो जब ये सार लइका उड़े रहत है, तो ये हमार पक्का मित्र रहा पहले, अब ऐसे बताई उचित परत है। हेलो। हेलो। और भाई का हाल चाल है? बढ़िया है गोबरे भाई, और मस्त है। पैसा से काम है का? नहीं, नहीं, पैसा काम ना है, पैसा काम लागी तो बताई ना यार, तू अपन पक्का मित्र हो। अच्छा, अच्छा, तो मोबाइलिया तो हाल लाई लेना जो आईफोन के हो रहा। हाँ। हाँ, अरे अब कहे रहे दोस्त हो यार, तब लिहा आई भाई। हाँ, हाँ, तब और काम धंधा कैसे चलत है? अरे बहुत फिट चलत है, कमाई तगड़ा है, 1,20,000 रुपया महीना हो गवा है। हाँ। तब? वाह भाई यार, तब कौनो जुगाड़ हो तब देखते हो, महू का कुछ करवाए देते हो। अब की आई थे ना? हाँ। बस घर आओ, जो है गड़िया खरीद ली, बस तो फिर ये सफर में साथे निकल आओ। बस, बस, बस। तो भाई, एक ठो बात कहबे रहन। बताओ यार, कौन संकोच वाली बात? जैसे बुरा ना मानो तो कुछ कही भाई, ना कोनो बतिये ना है। आज तक कोनो बात तोहार बुरा माने नहीं यार। जैसे ही भाभी ऐसे के देखी थे, उनके बिगाड़ो के सथवा जात आवत हन, कुछ बताए हन ओकरे बारे में तोहे कि नाहीं? अरे यार, मजाक न करो, कहूँ आज तक केहू के साथे नाहीं गई भैया। अरे भाई, भाई हमरे समनवा गए हैं। अच्छा, हमें कुछ कौन जरूरी है झूठ बोले के हम यार? बकचोदी ना करो, देखो मेहरारू मैटर ना भाई ना, ये मेरा चकपंचा बदवा ना, हमार तोहार दोस्ती बिगड़ जाई। अब भाई यह है कि जब केहू नीक बताओ ना, तब वो ना ठीक परत है। तुहे सार अपन हित मारे रहन, हरामी साले कुत्ता। माना तो भाई हम अपन हित मान के तब तो तुहे ई कुल बताई थे ना, कौन जरूर है? ये तो तू बताइबो, छिनरी लगइबो हमरे मेहरारू। अरे भाई, जब गई है भाई हमरे खेत समनवा यार। अरे अब तोहरे वाला मुँह में मूत मारब, अब दोबारा फोन वोन करे ना जल्दी हमरे लगे, बस का बताई दीत है, हरामी साले। हेलो। रख सकते हैं। हेलो। देखा तो सारन का, अब का बताई, जाओ सार तुम मिट जाबो। आओ, यही ले ली था। हाँ, ले ली। बहुत बढ़िया सामान, एक नंबर का सामान मिलत है इसे। भैया, कपड़ा चाह रहा। मिल जाए भैया, क्या चाह रहा? कि नहीं, मैडम जी का चाहिए भैया। का चाह रहा, बताओ भैया, यार। तोहरे दुकान के जौन सबसे महंगा साड़ी वाड़ी हो ना, वो दिखाई दे। मिल जाए, मिल जाए। आपका का चाह रहा भैया? हमें कुछ नहीं चाहिए। ना, काहे नहीं चाहिए? हाँ? वही खातिर तोहरे ही मारा हम आए हैं। इन्हें जौन महंगा, सबसे ज्यादा महंगा, वही जींस दिखाई दियो। मिल जाए भैया, मिल जाए। चलो, ठीक है, पैकेट। आवा जाए, दिखाई दे। पहले आप जींसिया शर्टिया देख रहे हो, ओकरे बाद सड़िया दिखाई दी। अरे चलो, इन्हें पसंद करी है हमार। अच्छा, अच्छा। हाँ। चलो, जौन इन्हें पसंद है, सब हमें पसंद है। आप देख लीजिए, ये देख लो, आजकल ज्यादा चलत है फैशन, हाँ, हाँ। स्क्रैच वाला हुआ। यही देख लो, बैगी हुआ, आजकल डिमांडेड चीज है, बहुत चलत है, हाँ। बहुत डिमांड है। आप देख लीजिए। करो, ये तीनों पैक कर दियो। देखा, तीनों पैक कर वैसे दी। तोहार नाम चलत है भाई। भैया, ये सब बिकत है नाम सुन के तब आए नहीं कि चली थे वहीं ले कपड़ा। नहीं, नहीं, ठीक है भैया ना, आजकल ये सब चलता है, हमें सब वही चीजें बेची थे भैया ना। शर्टियो चाहिए भैया? हाँ। हाँ, दे दिया जाए। ठीक, ठीक, ठीक। यही देख लो भैया, शर्टिया आजकल ज्यादा चल रहे थे, ट्रेंडिंग शर्टिया है। अभी नहीं पसंद से पहिरे के हमें भैया। अच्छा, अच्छा। हाँ। यही देख लो, ये सब अच्छा लागी भैया के ऊपर। आजकल ज्यादा चलत है, मॉडलिंग शर्ट है, आप देख ले जाए। हाँ। आजकल यही चलत है। तीनों पैक कर दियो। चलो ठीक है, पैक कर दियो। हाँ। ठीक है। आपका का देखा रहा, साड़ी? साड़ी दिखाई एक मिनट। या देख लो, दुकान के नंबर 1 साड़ी, हमें दुकान के सबसे टॉप साड़ी। आप देख सकते हो, ब्रांडेड, ब्रांडेड साड़ी है, आप जौन कहो जौन देखिए आप। एक काम करो, है ये एक ठो पैक कर दियो हमार। और ले लिया जाए। ना, हम ये एक के चाहिए? हाँ। चलो ठीक। और ले लियो भाई। अरे तो पहिनो, हमरे बाय बहुत कपड़ा। चलो, ये बढ़िया पैक रहा कर दो। सड़िया, मस्त रहा, अगर ले खुद उठाओ, ले लियो। इहो कर दो तुम। चलो अच्छा, ठीक है। ठीक है। और चश्मा उश्मा भैया? हाँ, चश्मा मिल जाई। हाँ, दिखाई दियो। आवा जाए। ले लो चश्मा, तो हाँ, ना आए रहा। हाँ। नहीं, नहीं, सही कहा थे। आवा जाए, चश्मा देखा जाए। या देखो भैया, आपकी बहुत खूबसूरत लागी चश्मा, ये देखा जाए। हाँ। चश्मा लगावा जाए आप। हाँ, मस्त लागत हो। ये फोटो खींचो। अरे, फोटो हम बाद में खींच लेबे, नीक लागत हो। चलो चश्मा मस्त लागत है भैया, ठीक है। अब जवन इनका पसंद है, हाँ। सब हमरो पसंद है। नहीं, नहीं, ठीक है भैया। हाँ। और कुछ लेबो? अब और का ली? चलो ठीक है भैया, पैक करो। कितना पैसा? पैक कर दियो। पैक कर दी तो ओकर बाद पैसा बता दे। हाँ, ठीक है। तू खटका ना लियो कोनो बात कहिया हमरे रहते। अब नाई खटका हमें कोनो चीज तब के। और का, हाँ। जौन तोहार मन का है, वो पहिनो खाओ, हमें ठीक, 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 ठीक। तो अब कहाँ चला जाए? अब चलो, कहूँ चाय पानी पी लिया जाए। हाँ, वो तो हाँ, भूख लागत होई नहीं। वो है तो थोड़ा नाश्ता पानी कर ली, चाय पानी पी ली, तब फिर आराम से घरे चला जाए। कौन खटका है भाई? कौन खटका है, घूमा जाए आपन। बस। तो फोनो नाहीं किहे रे? फोन वोन नाहीं किहे रे यार। हाँ। नहीं, बतवाए लिया करो, जैसे शक ना होए। या लिया जा भैया। कितना रुपया बा भैया? भैया, 1 मिनट। हाँ? भैया, 8500 रुपया हुआ आपके टोटल। 8500 रुपया। स्कैनरवा कहाँ बा? या दे लगा, या लिया जाए। लाओ, सही से दिया जाए। देखो भैया, होई गवा? हाँ, ये ठीक। चलो। हाँ। ठीक। चलो भाई। ठीक भैया, आवा जी भैया दोबारा, ठीक? ठीक, ठीक, ठीक। हेलो, कहाँ हो भला बा? हमार यहाँ तबीयत खराब है, पूरा पेटवा ओटवा एकदम फाटा जात बा। हाँ, जल्दी से आओ तो घरा। हाँ, आओ। का भइल? इहे पेटवा ओटवा एकदम बहुत तेज दर्द करत है। चल तो दवाई ववाई ले आई। जैसे कहाँ पिरात है, ऐसी पिरात है कि ऐसी पिरात है कि तरा पिरात है, कहाँ? हाँ, वैसे पिरात है। तरा? नाहीं, तरा से ऊपरा। अच्छा, अच्छा। हाँ। तो ऐसा तो नाहीं कि कुछ मिस्टेक होइ गया? अब पता नहीं, डॉक्टर के देखाओ, पता लागी ना का भवा का नहीं। अच्छा, अच्छा। हाँ। तो चलो दवाइयो ले आइत है। और थोड़ा एक हमें पैसा काम रहा। तो पैसा तो तू ले लियो ना, चाहे जितना पैसा तुम्हें, कितना चाहिए? अरे ज्यादा नहीं, बस 3 लाख रुपया चाहिए, बहुत इमरजेंसी है। हाँ तो मंगाए लीत बाटी ना। मंगा ले। है घरा कि ना है? घरा तो हइये है। तो घरा है तो ओका ले लियो। अच्छा, ठीक। जाओ लेके आओ, चली निकली। हाँ, ठीक। हाँ, नहीं कोनो बात ना बना तो नहीं हाँ, ठीक है। ठीक। चलो। लियो। हाँ, ली है ना, चली। कहाँ जात हो? तू बताओ, काहे तू रोज आगा काटत हो भाई गोबरे? जात रहन काम से। कौन काम है जैसे? अरे, अब कौन काम बताई? हमें एक काम में रहा थोड़े गए यहाँ। अरे का जैसे कवन काम है? कौन काम है? हाँ। अरे कुछ कपड़ा लत्ता लावे जइहें, दर दवाई लावे जइहें, साग सब्जी लावे जइहें और कहूँ जइहें आसमान में भाई। तो तू रतिया घरे रहत हो ना? केकरे घरा? इन्हीं के। हम का करब घरा? का करे रहत है भाई? तो जैसे हम बगलिए रही थे, हमें ना बताओ। जैसे मान लियो, अब गाँव गढ़ी खोए, हाँ। कौनो काम लागा, फोन कइ दिहन, चलाएन, काम सलटाए दिहन, घरे छोड़ दिहन, मामला खलास। कौने बार तू गाँव गढ़ी खो, तू वह पुरवा पाकी हो। अरे तो वही पुरवा खोई तो मने कहूँ हम चिन्हा चोर में से होई। में तोहार का हो जाता, हमरे घरे आवत है। हमार जात है ना, मने हुआ भैया हुआ बैठा है, तू इधर उधर घूमत हो। भैया करे तू रहत हो। सबके गारंटी लिहा, ठेका लिहा हो। बड़का वो बना है ठेका, ठेका ना लिहा रही तो ऐसे चाहे जेका तू जहाँ लेके जाओ। बतवा लियो हो। लेके जाइए, तू हमरे बीच में ना पड़ो, हमसे बुरा केहू होई नहीं, बता देते गोबरे। भले से पटीदार हो, हम समझित ना है कुछ तू का। तो जैसे ये तहार के हुए? चाहे जो, तुसे मतलब है कौन बा? ठीक है, जाओ भैया, जाओ, घूमो टहरो, हमसे नहीं मतलब है। चलो हो। जैसे कवन मेर पेटवा पिरात है हो? पिरात है, अब का बताई। अच्छा, अच्छा, तो ऊपरा पिरात है गुर्दवा के लगा? हाँ। या यहीं डॉक्टर के यहाँ ले ली दवाइया। अच्छा। उतरो। आओ, दुकान छोट है, हाँ। मगर दवाई बहुत फिट दियत है। अच्छा। बैठो यहीं। और कुर्सी आगे करो। का भाई? पेट में दर्द है कुछ। कब से पिरात? अब पूछो। अरे बहुत दिन से पिरात है, 4-5 दिन से। तो जांच वांच करा ली चाहिए। नहीं, अब जांच पड़ताल नहीं कराए। हाँ। कौनो दवाई दे दियो कि फिट हो जाए। मौके पे दे दी था, आराम हो जाए। हाँ। हाँ, फिर जब दिक्कत होई तो फिर और डॉक्टर बताओ। वो दवाई नहीं रखे हो? है वो है। तनी भर सिस्टम। है, है, वो तो भैया। और शिलाजीत नहीं धरे हो? शिलाजीत तो ना है भैया। अच्छा, तो बाद में मंगा के दे दियो। हाँ, बाद में मंगा के दे दियो। अच्छा, ठीक है, दवाइया दियो। तो दवाइया में दे दी था हम। हाँ। हाँ। जवन दवाई दियो कि बिल्कुल फिट हो जाए। दवाई नंबर 1 रही। हाँ, फिर ना आवे के पड़े। दोबारा ना आवे के पड़ी। हाँ। हाँ। ठीक है, तब दियो। देखो, एक ठो एमहन से खाई लिहो, हाँ। और एक ठो एमहन से खाई लिहो। ठीक है। सुबेरे संझा। आए? हाँ, ठीक है। और एका बाटल जौन है ना, हाँ। ऐसे हिलाए के, ऐसे, ऐसे। और यही ढक्कन से, हाँ। एक एक ढक्कन सुबेरे, दोपहरे, संझा, तीनों टाइम पी लिहो। ठीक है। ठीक है? जैसे एका कवन मेर ऐसे, ऐसे हिलावे के पड़ी कि ऐसा कहो? चाहे जस हिलाओ, कौनो दिक्कत ना है। अच्छा, अच्छा। हाँ, तो ठीक है? हाँ, ठीक। ठीक है, हम पन्नी में दे दी था और ले जाए के जस बतान हो, ऐसे खाई लिहो। ठीक, ठीक, ठीक। हाँ। पैसवा कितना है डॉक्टर? पैसवा? हाँ। 350 रुपया। स्कैनर? स्कैनर दियो। स्कैनर तो भाई मोबाइल में है। हाँ, दियो, चाहे जहाँ हुए। मारो हो। लियो। हो गए? हो गया। हेलो। चलो। बढ़िया है नाना, बढ़िया है। अरे एक ठो भैंस है, देख तो कहूँ दवाई देतो ना। ए गोबरे, सुनो, फोनवा काटो, बाद में। करे थे नाना, रुको तो। हाँ, का भा? ई बताओ भैया। हाँ। कि जैसे जब आई जाए थे हमरे दुई जने, हाँ। तो हमें डिस्टर्ब ना करा करो तू यार। तोहार कवन गरज है भाई? अच्छा, वो तोहार के हुए? बताई दो, हम कुछ कहबे ना करब। हमार कोई ना है, जैसे गाँव गढ़ी खुआए, दर दवाई आने चला जाइत है, और कौनो बात ना है, ओका कुल छोड़ो। हाँ। ये बताओ, तू चौपहिया लेबे रहन, कौन चौपहिया ले लिहो? चौपहिया? हाँ। सोचे तो करिकी थरवा ले ली तो नाहीं सही रही। अरे वो बाबू बहुत महंगा आवत है, 19 लाख का आवत है वो। अरे 19 का आवे चाहे 25 का आवे, होका ना टेंशन है, रुपया हम्मे दिए है। हाँ। हाँ। अब कहूँ 2 बीघा जमीन हो तो बताओ। मने यार तू इतना रुपया कहाँ पाएगो भैया? अरे भैया हम कहूँ से रुपया लइबे दियबे, नगद रुपया दियबे, तब सामनवा लियबे। अच्छा, ई बताओ भाई, तू 3 महीना पहले हमसे 10-10 हजार रुपया मांग मांग काम चलावत रहे हो, अब तोहरे इतना रुपया हो गया कि 2 बीघा जमीन है, एक ठो थार। देखो, समय के कब बदल जाए, हाँ। कौनो पता नाहीं रहत है। अरे, तो जैसे लड़के बाले कमात होते तो मानित बदल गो, अब तोहरे ना केहू कमोइया ना धमोइया, कहाँ से गए तो? अरे, हम ससुराल से थोड़े पैसा पाएन है यार। हाँ। हाँ, कहूँ 2 बीघा खेत, हाँ। और गड़िया तत्काल में निकाले चले क है, हाँ। चले क होइ जइहा, तुम्हें बताइबे। हाँ। हाँ, कौन गाड़ी ली हो? अब पैसा हो भाई तो थरवे ले लियो, चार चरौआ चली। हाँ, तो थरवे ले ली। हाँ। हाँ। 4x4 रहत है वो। हाँ, हाँ, 4x4 सही रहत है। हाँ। चारों पाहिम सरसरवा गियर रहत है, चाहे जहाँ लेके चला जाओ। हाँ। कौनो खटका काले लियो, काले लियो, तब भजमी जमी तोहरे। काले लिया भाई, हाँ। काले जमी भौकाली गाड़ी चाहिए। कलरवा तोहर वैसे तब। कलरवा से ना मैच करो, हाँ। पैसा है मेरे पास, ठीक है? और खेतवा तू कहूँ जल्दी हेर के बताओ हम। चलो देखी थे कहाँ से, हाँ। खेतवा कौनो मेर करी थे। सारे केतना रुपया कहाँ होइ गए करे लगा इतना जल्दी। दिमाग खराब होन जात है सारन का। लाओ इनसे बताई दिया चक्कर, माने चाहे हमरे लाड़े न माने, हरदम हरदम केहू ठेका ना लिहा हम। हेलो। हेलो। और भाई का हाल है? तुहैं के कारण हमरे लगे भैया फोन लगा, भैया कामे पे नहीं, अरबिया खड़ा गांड मार ली जुटता है। अरे पहले बतिया सुनो यार, गांड मार लियो का छोड़ो। हाँ, का भाई? अच्छा ये बताओ, जैसे बिगड़ुआ के यार इतना रुपया कहाँ से आइगो? तू दिहो उधार उधार का? अरे सारे बिगड़ुआ पैसा आवे चाहे जहाँ से, उससे हमसे का मतलब है रे सारे? अब यार उल्टा काहे बोलत हो भाई? नहीं तो हमें कोई काहे बताओ तो क्यों कितनो पैसा आ गया हमसे नहीं मतलब है। और एक काम इहो बताइ दे, हमरे लगे दोबारा जिंदगी में सार तू फोन करे ना, जब तू सार करबो वही नाव लेबो। अच्छा एक बात और सुनो तनी भर। हाँ। ओ आज फिर देखे ना भाई लेके जा रहा तोहरे मेहरारू बैठाए के। रख सारे, रख, रख सारे। दही छिनरा सारे, हमें तोहरे ऊपर शक है। हम जो कहूँ एकर कुल जान पाए तो आई मारी डारा साहब तू का। अरे भाई मान बतिया यार। पटक के मारब तुहे गोबरे, और तू लौड़े तीन हो जाबे का, हम बताई दी थे ना, ये अंचक पंचा हमसे ना बतवाओ। कवन मेर यार, तोका कही तो मनबे हम ना जान पाई, जब कही थे रख यार। सारे, रख, रख, अब दोबारा हमें लगे फोन ना करे, बस हरामी, पता नहीं कहाँ सारे बैठा रहा। हेलो, इतना हरामी है सारी, कौनो बात माने तैयार ना है। कुछ हो जाए अंचक पंचा, अपना तो सार हुआ बैठा है। अब हम का करी, जौने से ई सार माने, कुछ बतिये ना सुने तैयार है, फोनवे काट दिया थे गम गम। अब या तो देखी अब के सार जब ई आवे तब कुछ कौनो जुगाड़ करी, जौने से उ सार पिलान दसवा विश्वास करे ना। ये मेर कहब तो के मानी, बतिये सार उकाड़ दिया थे फोनवे गम गम, काव कही। जाए थे देखे थे अब किन के सार के पीछा करी थे, अब की जैसे लेके जइहैं तब पिछुआइब। का करत हू घर में बैठी? कुछो नाही, बैठी रहली। आओ बाहर आओ तो बताई। ई कहन है ना, हाँ। कि थोड़े हमें रुपया के और जरूरत है। अच्छा। 5 लाख रुपया चाही। हाँ, और हेका तू आज से और काल भरे में हर हाल हमें दे दियो। अरे तो दे देब ना, ओम्हन काहे तू चिंता ले? तो हाँ। खातिर तो बा कुल पैसा बा। तब वही कहते बहुत इमरजेंसी है, नहीं कही इतना है। हाँ। हाँ, और जाए चौराहा पर आओ, चली घूम आओ जाए, चाय पानी हाँ, पियाई हाँ, तनी भर ना। हाँ, बैठे बैठे जीव उबे लागत होई घरे तोहार। आओ बैठो तो। अब बताई थे इनका सार के बिलान दसो के, जौन नाय मानत रहे ना, अब हिला के भेज के तब इनके गाड़ी में बाँस डाली थे। गवा बताई थे सार के, रुको। आओ, यहीं चहिया पी ली, तब चली। बैठो चाचा, चाय दियो। आज नाई फोनवा किही ना? किहे रहे। कब किहे रहे? अरे वो सुबेरवा। अच्छा, अच्छा। कुछ कहा तो नहीं रहे? नाहीं, कुछ नहीं कहत रहे। और कोनो प्लान ना है भाई? अबही ना आई हम। अच्छा, अच्छा। तो और कुछ खा लो, समोसा वमोसा? नाही, और मन नाही, तुम्हें खाए को तो खा लो, मन नाही, मन कहा था खाए कहीं। हाँ। हाँ। ना, खाली चाय पीबे और सिगरेट पीबे, बस। हाँ, लियो। पी लो। चाचा, एक ठो सिगरेट लाओ। मचसिया। जौन खावे को लइ लियो, पैसा के टेंशन ना लियो। अरे हम खाब पियब भाई, हम खाए पिए में पीछे ना रहित है। हाँ, खाए पी ली, चली घरे, थोड़ा सा काम है ना, एक ठो मामला चलत है। अच्छा। जाए ओका देख ली घर के। हाँ, और कुछ हमें पैसा के जरूरत लागी। तो हमसे बताओ ना, हम हई ना। बस वो है। हम कहन बताए दी पहले, नहीं कहो इंतजाम में ना है, कौनो टाइम जाए के निकाल लाई थोड़ा पैसा है। हाँ, हाँ, ठीक है। पैसा तो हमरे हइये बाटे, बस ठीक है। ठीक है? हाँ, पियम। चाचा, कै पैसा है? अच्छा, अच्छा। कह दे बेटा। 50 रुपया में मार दियो और थोड़ा 10,000 रुपया इनके और बाकी रहा, वो मार दियो तो। अच्छा, तो टेंशन ना लो, कह दी। हाँ। होइ गए? हाँ, होइ गवा। चाचा, 10,000 वो पुरनका होइ गया और आज होइ गए। ठीक है, चला जाते, चलो। हरामजादे जवन करम कीन ही, दिल्लगनी रे। यह देखो, ई तो बहिरो से पल्ला बंद है, कहाँ चली गए? गोबरक बलाई। अइसन अइसन वीडियो ये गुल खिलावर रही। हेलो, गोबरे भाई, कहाँ हो? आओ तो घर तनी भर। हाँ, हाँ, आओ, आई गए। जय राम भाई, और? जय राम, जय राम। और का हाल? अरे यार, पहली बात तो तुमसे क्षमा मांगित है हम। तब अब मारे वाला काम करोगे कि ना, तू बताओ यार। अरे यार, तो बड़ा हन मरबो यार, ये देखो वीडियो देख देख के यार जीव जरत हमार, कहाँ गए बहिन आया भाई? नाहीं घर? नाहीं, पल्लवा बंद है। अब देखो ऐसा उड़ी। ई तू कब आई गयो? तू कब आई गयो? तू कहाँ रही हो? गरम खेते घूम। उतार दे भाई, उतार दे। खेते गई रहा? हाँ। ऐसा है, वो जौन जौन पैसा रखे रही हो, वो कही लागे हमरे साथे चलो, हम चौपहिया बुक कराए रहन, आज इनका डेट है, ही लागे ले। नहीं, तो पैसवा कुल खत्म हो गया रहा ना, दवाई ववाई ले ली है तो ना। तो कवन दवाई तू करवाई भैया? तू हम 13 लाख रुपया दे चुके नहीं एक चक्कर, और साथ ही कितना हो गया हो? 20 लाख। 20 लाख रुपया दिया रे, तू कौन दवाई कराई? हाँ, ये तो करवा ले। तब दिखाओ कौन दवाई कराई ना। और बस कुछ ना हुआ। तो भाई कहाँ पैसवा गई कहाँ? ये बताओ पहले। खत्म हो गया तो का करी? तो कहाँ खत्म हो गया, बताओ। भाई, 20 लाख कहाँ खत्म हो जाए यार? तो वह तो कहते कहाँ खत्म भई रे? बताओ, बताओ कहाँ खत्म भई? बता, बता, बता। पहिने में। तब तू कहाँ पहिन उड़ाई? 20 लाख रुपया हुआ था, रुपया हुआ था, गुलछर्रा उड़ाई है तू, खाए उड़ाई है। वही बिगड़ुआ पूरा दई दियो, वीडियो बना है, हम देखेन है। हाँ, इहे बनाइ के दिए। जब हम एक दिन भाई कहन ना, तो कहा दिन तोहसे कौन मतलब, तू के हो हमारे रोके वाले? ये मना कहता, इसे दबाई मार डारी, हमार 6 साल के पूरा मेहनत बेकार कर दी हरामजादी। ना के में का पैसा दिया रहने से अच्छा दान कर दिया, वही तो ठीक है। घास फूस यार, तो ये का दी रे? ये का दी? ये का दी? ये का दी? हाँ? हमें का नहीं राखब यार। तब भाई, अब तो तहार मन, अरे नहीं राखब तो इनका गुर्दा किडनी बेच के पैसा निकालब हम। ना, तुम तोरिया ना, हम जा। तू हरामजादा, भाग, भाग मेरे घर से, भाग, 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 भाग। हरामजादा, भागे जा, दिखाई ना पड़े हो। हरामजादा। जाए दे, वहीं गई है ससुररिया तुम्हारे। अब और कहाँ बैठारी लागी? वो तो चाहे जहाँ जाए, उससे हमसे ना मतलब है। हाँ। लेकिन हम एक प्लान सोचे हैं। कौन? बिगाड़ू के यहाँ बाद में हम कटवाए देबे, हम सुपारी भाई 3 लाख रुपया धरे हैं, उन्हें सिर्फ मरवावे के सार के। हाँ। हाँ। तब चलो भाई, तब मिला जाते ना काल। ठीक है, ठीक है। हाँ। कितना दिमाग लगायन, अब सिस्टम पूरा बन गवा। चौपहिया बुक कर दिहन, खेत लिखाई ली 2-3 बीघा, दूसरे कमाई ऐसो आराम से जियब अब। हाँ? का कर? कहाँ रही वैसे तू? काऊ कहाँ रहन, मर्द हमार आई गवा, कुल जानी गवा, भगाई दी से घरा से। कहिया है? अरे आजे आए हैं। अच्छा? तब तू हमरे लगा का करे आई? अब तुही का हम जानी त तोहरी लगे रहब, कहाँ जाब? अरे भाई, तो हमरे मेहरारू लड़के हैं, चार लड़के हैं, मेहरारू ही घरा, हम तुहे ले जाब तो मने हम घरा से निकार जाब कि रहब? अरे तो इतना पैसा वैसे तुहे दिया ना है, ये करबो तू? देखो भाई, अपने घरे जाओ, अपने मर्दे के लगे जाओ। दही दूर। मांस सबे खात है, हड्डी कोई गले नाई बांधत। ई मेर तुहे नाई जानत रहन का लियो, इतना पैसा तोहरे पीछे बर्बाद देखो, करे ना। फादिल बात तो हमसे किहियो ना। हरामी ने कोरिया के मरबे जात है हम। जा, जा, जब हो बदतमीज कहो, कौनो प्रूफ है इनके पास कि बिगाड़ इनका पैसा लिहिन ही। जाओ खा ले जो खा रहे खुआए। मने दहिजरू क पूत के इतना इतना रुपया दियन, मार कहिया खदियर दे, हम वनहू हमार मरद तो खदेरबे करीस है। जात ही कहूँ नदी नारा धइके कहूँ मर वरि जाबे, का करबे, ना तो जिए के नाहीं मन कहत है। भाभी? का हुए? कहाँ जात हो? जात ही कहूँ मर वरि जाब, अब हमरे के बाटे, हम कहाँ जी, कौने लायक जी, कहाँ से? तब वैसे करमवे करी हो, तब का करबो? अब गलती तो होई गवा, का करी तब? का करी तब? ओकरे बिगड़वे लगा जाओ। बिगड़ुओ भगाई दी, सब करम का एकदम जान लियो। हाँ, जब हुआँ भैया इतना बढ़िया कमात रहे, पैसा दिए रहे, तो तू हियाँ गुलछर्रा उड़ाव रही, तो अब जाओ भोगो। अब जात है, कहाँ जियब तो है नाहीं, मरी जाब कहूँ जाई कहीं, अब का करी? मने मर काहे जाबो हुआँ? नहीं तो और हम का करी, कहाँ जाई हम? नैहरवा चली जाओ। मैं नैहरे ना जाब, कौन मुँह लगा के जाई नैहरे? कुल वरिया जब मुँह बनाई हो तब। अब एक बात बताई, अगर करे कहो तो बताई। का? हमरे क्या चलो चौका बर्तन करो। हाँ। और दो रोटी खाई वहीं और रही और का करबो? हाँ, चलो सही है, चलो वहीं तोहरे यहाँ रहब। कौनो जुगाड़ तो बचा ना है। हाँ, कौनो जुगाड़ बचबे नहीं कीन बाटे। चलो।